अरे वाह रे सुखवा, अरे हो देखा, आज तो जुगुर छल्लो आवत ही रे। कुल अपने गाँव फाट परत ह मर्दवा। हाँ, लागत है सारा जितना ढोंगी पूरा है संसार में अपने गाँव ढेर भरा है। अरे सुखवा, अरे नाच बे गजब गठा, जे जे नाई ते ते आवत है। जब जुगुर छल्ला आई गई, साइकिलिया से दाब दिहीं, वाह पेड़ तर खड़ी आवत ही। किए ना आई जाई जब गाँव के किनारे में डेरा डारे हो। मर्दवा डर लागत है, बड़ी सातिर ही, कहूँ समझ न जाए हमरे लोग का। हाँ, इतना तो सती रही, इतना सातिर होती तो पढ़ लिख के डीएम होई गई होती। यह बात सही है, लेकिन तो ये कौन समस्या लेके आवत ही रे, तो बड़ी सुखी ही। हमरे मोटकी वटकी से कहानी झुके गगरी में बुआ रही है, हम बड़ी सुखी है अपने ससुरे में। कहा ही नहीं तो कहा ही नहीं, कुछ ना कुछ समस्या हुई तब तो आवत ही। हाँ, किया जाने थोड़ बहुत लाग रहा था। वह तो। लेकिन तो मर्दे अपने ससुरे से बड़ी संपन्न बा है, बड़ा बढ़िया परिवार और मिला है का, तो कष्ट बा आखिर कैसन है? अब कौन पता बाबू, आवे तो तब था लागी। हो ही सकत है। अच्छा बोलो ना, मंत्र पढ़ो, आए कहीं करीब में। हाँ। बाबा जी के श्री चरणों में कोटि कोटि प्रणाम। प्रणाम बच्चवा, प्रणाम। कहाँ से आए हो बच्चवा? ये बाबू, ये बबवा कहूँ फर्जी तो ना हुए, एकदम निरहू भैया है। हऊ तो जैसे सुखे। बाबा जी, आपका नाम का है? का रे सुखवा, ई जुगुर छल्ली कुछ देखावे आई कि जांच पड़ताल करे, कुछ समझ में नहीं आवत बा। ये तो हमरे ही लोग का पोल पट्टी पूछे डारत ही। कह दो बाबा जगन्नाथ नाव है। बच्चवा, हमारा नाम है बाबा जगन्नाथ। और जौन आपके चेला है? हमार बाबा केदारनाथ। लागत है नाथ संप्रदाय सो। नाही बच्चवा, नाही, सीधा संपन्न साधु संत। और पुत्री बताओ, क्या कारण आना हुआ? बाबा लोग, आप लोग कहाँ खो? ये बाबू फंसाई कुछ। यन्हा कैसे खबर चल गया हमरे लोग? वह तो डर दाबे डारत है, समस्या कम, पूछताछ ज्यादा लेकर आई। बात बात में ऐसा पल जाते भागिन जा। हाँ बचवा, अपनी परेशानी बताओ, अभी 1 घंटे के अंदर यहाँ भीड़ बढ़ जाएगी। अरे यह भीड़ बढ़े का करे कही दियो, अब कुल मिला जुला के अगर 1 घंटा बैठ गया ना, तो अब कहीं भीड़िया काहे नहीं बढ़ा। जब इतना जवाब सवाल पूछा था, तो वो पूछ सकता है और रुक सकता है, देख ना थे कि कितना भीड़ बढ़ा था, देखी। ए हाँ, लाओ कहीं, कहीं और जाना है। तब वो कहीं चाहिए, एक दाई कहो कुछ और, तो एक दाई बात बदलो। तब का करी, जब फंसा देती। बच्चवा, ऐसा अपनी परेशानी बताओ, हम लोग कहीं और जाने वाले हैं। अभी तक तो बाबा कहत रहो, घंटा बाद ही भीड़िया बढ़ जाई। अरे नहीं बचवा, भीड़ बढ़े चाहे जो बढ़े, जहाँ हमको बताए हैं, जहाँ हम समय दिए हैं, वहाँ जाएंगे। यहाँ भीड़ बढ़ेगी, आएंगे, लौट जाएंगे, अगले दिन मिलेंगे, और क्या। अब जहाँ समैया दे दिए हैं, वहाँ लोग इंतजार कर रहे हैं ना, तो बचवा अगर समय से नहीं पहुँचेंगे तो बड़ा पाप अनर्थ लगेगा। हाँ तो है। और बचवा बताओ। बाबा, आपका देख के हमें का लागत है? मने जैसे हम घोर संकट वाली देखात है कि कुल ओर से संपन्न? मर्दवा, अबहिन तक इतना होशियार क्यों नहीं आ रहा? खाली देखही में बउरही बा। कुछ ना होशियारी बा, पल जाए तो गोल गोल घुमाई दो। अब बचवा देखो, देखने में तो बड़ी होशियार, बड़ी बुद्धिमान लगती हो। हाँ तो है। और एक बात का कष्ट है बचवा, शादीशुदा होते हुए भी ना मांग में सिंदूर ना बिंदी लगाई हो, ऐसा मत करो। बचवा, बाबा तुम्हारे बारे में सब कुछ जानते हैं, तुम्हारे अंदर तनिको छल कपट नहीं है, खुले विचार की हो, भक्क से मुंह से बोल देती हो, चाहे केहू बुरा लागे चाहे केहू नीक, दिल से बड़ी साफ हो बचवा। हाँ तो है, लागत है बाबा बहुत अच्छा है। क्या बचवा, जरा तेज बोलो, क्या कही हो, जोरे बोलो। बाबा कही था लागत है आप, लागत है ना, बाबा कही था कि आप बहुत अच्छा हो। अब यह लाइन पर आए। हाँ, तो इसे गोल गोल घुमा के तारीफ करो और कहो। चलो बचवा, जल्दी जल्दी अपनी परेशानी बता दो, उसके बाद जाऊं हम लोग नहा धो के नित्य क्रिया से संपन्न होके फिर अंतर ध्यान होकर चला जाऊं जहाँ इंतजार कर रहे हैं सब, उनका भी उद्धार कराऊं। बाबा अभी नित्य क्रिया से संपन्न भय रहो, ऐसे बैठ गए रहो का? अरे नहीं बचवा, मर्दवा फंस गया ना अपना ही उल्टे जाल में। ऐसे तो बतिये करत हो, कहा तो नित्य क्रिया संपन्न, नित्य क्रिया से रोज संपन्न होता, सबकी से पूजा करे के बाद होता। वह तो गड़बड़ा दिया। बचवा जानती हो नित्य क्रिया के संपन्न का मतलब कि बचवा जैसे सुबह नित्य क्रिया से संपन्न होता हूँ, लेटरिन टट्टी होने के बाद अपना पूजा पाठ करता हूँ, भोग प्रसाद ग्रहण करता हूँ, ग्रहण कराता हूँ भगवान को। उसके बाद यहाँ से उठने के बाद जो नित्य क्रिया होती है उसके बारे में कह रहा हूँ बचवा, फिर नित्य क्रिया से निवृत्त होकर जाता हूँ। अच्छा बाबा। हाँ बचवा। अब जल्दी से अपनी समस्या बताई दियो। बाबा जी, आप दोनों जैसन हमरे गाँव में एक जने निरहू भैया, एक जने सुखिया भैया। अरे तो बचवा, तोहरे जैसन हम कई लड़की देख चुके हैं अपने जीवन काल में। सही बाबा। तब और का, कहीं संसार में तू ही एक अकेला हो। ही चेहरा कने को इंसान है। हाँ तो है। चलो बचवा, जल्दी से परेशानियां बता दो, निवारण निष्ठाधान कड़ा धान करा दूं। का करा तुम? तो का का बोले डारा तुम मर्दवा सामी? का करी मर्दवा, जौन दिमाग में आई हो तो बोला, अपने कहू सही सही बाबा होई का कि कुल जनबे करी कैसे बोला खा। अच्छा ठीक है। पुत्री देर ना करो, और नहीं तो आज जाओ, फिर अगले दिन आना। अरे नाही, देख लियो, वो बिटिया उतने दूर से साइकिल से आई। बाबा कैसे जान गयो हम बिटिया हुई? अरे बेटा, बिटिया ही लग रही हो, नैहर में होगी तभी तो नहीं सिंदूर बिंदी लगाई, ससुराल में हरू माराबू तो सास घर से निकाल देनी पतोहन का। हाँ तो है। ए सुखवा, जब इतना कहे नहीं कि हरू माँ अगर ससुर में बिटिया रहा तो घर से निकाल दिया सास, तो कहती हाँ तो है, एकर मतलब लागत है अपने ससुर से बहुत कष्ट पावत ही। नहीं तब तक कहा तुम्हारे सास बहुत सीधी है, ऐसा नहीं, ऐसा ना कहो बाबा। वही सकत है, तो जौन समस्या लइका हम ओका बताओ तब जान मिली। हाँ। अब जल्दी जल्दी जौन कुछ आपका बाबा से पूछे उछे को पूछ पाछ ले, उपाय बताई दी हैं, और हम लोग का निकले दियो, टाइम होता है। अच्छा। हाँ पुत्री, हाँ पुत्री, समय का विधिवत पालन करता हूँ। बाबा जी, हम अपने नैहर में परी रही था। हाँ तो पुत्री? तो बाबा जी, आप त्रिकालदर्शी हो, सुनी था बामकीपुर जो आपका कुल मालूम है। तो बेटा, हमको तो कुल मालूम है, लेकिन तुमको नहीं ना हमारे बारे में कुल मालूम है। कारण बता के ही उपाय बताया जाता है। कारण बताती जाओ तो उपाय बता दूंगा। अब बिना तुहार कारण पूछे हम तुहा उपाय बताई दी, तो हम तो तोहरे बारे में कुल मालूम है। अपने मने उपाय बताने लगूं तो उपाय लहता नहीं है, शरीर मा लागी नाई और ना फलित होई। यही नाते ताजा ताजा कारण पूछ के उपाय बताई था सबके साथे, सबसे ऐसे करता हूँ बचवा। हाँ तो है, ये मर्दवा हाँ तो है, हाँ तो है करी खाली। रहो, अच्छा कही था, समस्या के समाधान बताओ जल्दी। हाँ बचवा, देर ना करो। बाबा जी, केहू से कहो ना तो कही। अरे पुत्री, तू किस तरीके की बात करती हो? हियाँ तुम्हारे गाँव के आदमी आदमी, मनई मनई बैठे हैं कि तोहरे गाँव कोई के केहू से कुछ कहे लागा? जब पुत्री इतना डरती हो तो हियाँ आई क्यों? बाबा से तो सब कुछ बताना पड़ता है खुलकर। हाँ तो है। पुत्री, हाँ तो है छोड़ के बात बढ़ाओ आगे। अच्छा ठीक है, तब बाबा बताई था। बाबा हो, हम बहुत कष्ट मा रही था। अरे सुखुआ, गजब गाँव में मनई हमरे लोग बाबा के पोल पाई था गाँव भर का। इनका पोल केउ नहीं जान पा रहा आज तक, ये तो हमरे मेहरारू से कहत है बड़ा सुखी है। हमरे दुल्हन से, हमरे सब बहुत जानत रहन, बहुत सुखी ही। लेकिन एक बात है मर्दवा, जान लियो, लेकिन कहूँ कहा नहीं जाई, नहीं बड़ा पाप लागी नहीं। तब और का, जौन बिटिया छिपाए ही आज तक, ठीक है करत ही एक हिसाब से, का करे केहू से कहा जावा जाई। और भौजी उजी से तो कतई नहीं बतावा का। ना है मोटकी उटकी से नहीं बतावे, उनकी बात नहीं पचत। बेचारी अपने दिल का बात बताओ ही जात पे, तो का करे केहू से कहा जाई। वही तो। हाँ बचवा, तकलीफ बताओ, उपाय बताऊं, सब सही हो जाएगा। हाँ बाबा जी, हमार सास बड़ी डाइन और कंटाइन ही। हाँ पुत्री, इसीलिए तो नैहरे में हो। हाँ तो है। तो क्या करूं तुम्हारे सास का पुत्री? कहो तो बध कर दूं। नहीं बाबा, बध ना करो। बाबा जी, ये समझ में ना आवत कि हमरे मर्दो ना मुआता। होती अगर सुखो हमरे मोटकी से कहत रही, इतना मुआला, इतना मुआला, पूछो ना। जौन बिटिया ज्यादा छिपावा, जान लो कष्ट में। हाँ। तो बाबा, यह ना हमरे समझ में आवत है कि हमरे बुढ़िया इतनी डाइन कंटाइन ही, तो हमरे मर्दो काहे इतना राक्षस है? तो डाइन कंटाइन से राक्षस ही पैदा होते हैं पुत्री। बाबा, ये कुल बात हम अपने नैहरे केहू नाहीं बताए आई। सोची था जब तक मामला सही हो जाए, लेकिन नाहीं हुआ था। तो बाबा, हमें ही बताओ ना। हाँ, क्या पुत्री? कि का मतलब, हमार बुढ़िया डाइन कंटाइन ही, तो हमरे मर्दो काहे मना मुआता? पुत्री देखो, महतारी कहे मावत हवे। हाँ, सही कहा था बाबा। जवन लड़का अपने महतारी कहे माई, वो अपने मेहरारू का नाई मुहाई। नहीं, ऐसन बात नाई है बचवा, अपने महतारी कहे बहुत लड़के आवन, लेकिन मेहरारू मुहान है। लेकिन तुम्हारे पति वो हमें की हुआ कि कई कटगरी के इंसान है दुनिया में। कुछ सारे हुआ तो जौन खाली महतारी के सुनिए, मेहरारू नाई। और जौन खाली महतारी के सुना, अपन दिमाग नाई लगौता कि कहाँ हमारा मेहरारू नहीं, कहाँ नाई, वो सारी जिंदगी में मेहरारू मुहा पे है महतारी का आगे। हाँ, तो वो है। तो बचवा, हम उपाय बताई दी, उपाय चाहती हूँ? हाँ बाबा जी, उपाय चाहित है कि सासुर आए चाहे जैसे, लेकिन आपन मरद माने मुआए तो ससुर पर ही मिलत है। तो बचवा सुनो, उपाय बताऊंगा, लेकिन दान दक्षिणा देने के लिए बाबा कुछ चढ़ाना पड़ेगा बचवा, तब लहात है, नहीं तो नहीं लहात। कर मुक्त मुद्दी से छुट्टी पाई जात, मनई नहीं फंसा रह जात गाल फांस में। तो बचवा, देने होने के लिए कुछ है मोहर मुद्रा? हाँ बाबा जी, हमरे तो कुछ ना, हमरे बुढ़िया बहुत है। हियाँ नैहरे में महतारी लगे आई तो का है? मर्दवा जो छल्ली के ऊपर हमरे बहुत दया लागत है, मन कहा तो कुछ ना मांगी। कहि दियो कि अपने सास को बाबा के बारे में जानकारी दियो और तोहार सास हियाँ तक आवे, तब जब वो डैनी आवे है तो तोका लूट लो अच्छे। हाँ, वो सही कहे, वह करे ही खाए। और धनी तकड़े घरे कर भी हो भा है, और बुढ़िया मलकिनी बच्चा बच्चा कुल धरे बा है। हाँ, तो वही बुढ़िया मुँह से लेखा। बचवा सुनो, तू अपने सास से बातचीत करे लो कि नहीं? ज्यादा ना करित, लेकिन तो कह देबो बाबा, तो कह लेबे अपने घर के। सुनो बचवा, अपने सासु का हमरे बारे में जानकारी दे दो एक दिन फोन करके कि एक ठो बाबा बहुत पुराना है और कौनो हिसाब से फुसला उसला कैसे कुछ करो कि तार सास यहाँ तक आई है। बाबा वो नाय मनिहैं, लेकिन तो हे बाबा, एक बात है, जो तो कह देब कि बाबा कहे ना कि तोहरे बेटवा होई, तब दौरी अइहैं। अरे बचवा, का कर अपने सास का कह देबू कि तोहरे बाबा कहे ना बेटवा होई, मने उनका उम्र कितना है, मने बताओ। अब बाबा तो नाई कहा था कि बूढ़े पुराने एक लड़का होई। उन्हें नाई कही था बाबा, हम अपने कही था कि हम बाबा कहिन है कि तोहरे बेटवा होई, बूढ़ा नाई कहन है। अच्छा, अच्छा बचवा, हमें लाग कि तू कहती कि तोहरे, तो तोहरे कही तो नहीं, तू बूढ़ा कहती अपने। मर्दवा, तू तो औरो समझते हो नाई। वैसे कहता ही कहती कि अपने बूढ़ा से कह देवा कि बाबा कहिन है तोहरे बेटवा होई। अपने का कहती कि हम कही। हाँ, तो बचवा अपने सास से कह दियो कि बाबा कहिन है कि अपने बूढ़ा के ले आओ, दर्शन कराई दियो। और हे अम्मा, हमें बताए ना बाबा कि हमरे बेटवा होई। ऐसा कह के कह तो बुढ़िया बुलाओ, का करी मर्दवा, बुढ़िया आई तब कुछ मिली, वैसे तो कुछ मिली नहीं, ये तो कुछ धर लेना ही। ठीक है बाबा, तो जो तो अगर अपने बूढ़ा से कह देबे कि बाबा कहिन है हमरे बेटवा होई, तो हमरे बूढ़ा दौरी अइहैं। बाबा हमसे लड़े निकाल घर में ठुआरिस ना दिहू। अरे तो तू पैदा करो तब ना, पैदा करे चाहते ना, ये तो कहाँ से वारिस होई। अच्छा बाबा, ई बता दो, हमरे बूढ़ा भी कै साल जीहैं? उनका जीने मरने का तुम का ठेका लेती हो? जितना जिसको जीना है धरती पर उतना वो जिएगा बचवा। तुम्हारे मनाने तुम्हारी बुढ़िया नहीं मरेगी। हाँ तो है। बस खाली अपने सास का कैसे फुसला के ले आओ, कुछ कह के, फिर बाबा जौन जौन उपाय बताइहैं, सब कही जाई। हाँ, अपने बूढ़ा से कह देना कि मोटी रकम लेकर आएंगी, बाबा को चढ़ावा चढ़ाना पड़ता है, तब लाता है। बाबा, तब ऐसा ना, ना कि पहली बाजी कैसे कैसे न फुसला के तक लाए पाए, वो पहले वही कुल कह देब तो ना, ये बड़ी सातिर ही। अच्छा ठीक है, कोई बात नहीं है। बुढ़िया यहाँ तक आवे तो हमरे लोग के चंगुल से कहाँ बच के जाए, करे सुखुआ। हाँ, वो तो। तो मर्दवा कहे लगे, हाँ, वो तो। जब मनइये वैसे बैठा के तो और का निकरी मुँह। तब पुत्री जाओ अब, अब हम लोगों का अंतर्ध्यान होने का, भोग प्रसाद पाने का समय हो रहा है। अगली बार जहाँ तक होगा अपने सासू को मना धना कर यहाँ तक ले आना। ठीक है बाबा, अच्छा प्रणाम। ये सुखी रहो। का रे सुखवा, कवन फायदा है मर्दवा जब नैहरे पर ही तो एका धर ले भैया जौन दी। हाँ, अब हमरे लोग का फायदा तो इनके ससुइया का होई ना। वही तो, यही नाते तो दिमाग लगाएन, लेकिन भल मर्दवा गाँव भरे पोल मिला था बाबा बन के हो। हाँ, जौन केहू ना कुछ जान पावा जात हो, तौन जाने मिला था मर्दवा। अब तो यही बहाना जुगुर चल लोग बूढ़ा से भेंट हो जाई। वही तो। आओ चलो चली, चलो आज के दिन व्यर्थ रहा, फायदा कुछ नहीं भाई। आज चलो अपने ही पैसा कुछ खाओ। वह कराई परी, चलो उठो।